का तू? रुक जा सढ़ुआइन काथी, धोखा ना दे, बता देती। हम ना रुकबै। सढ़ुआइन, रुक। हे मोरी अम्मा, हमार घर बिगड़ा, ए मोरी अम्मा, हमार घर बिगड़ा, ए मोरी अम्मा। सबके मरदवन के बड़ी बड़ी मोछिया, सबके मरदवा के बड़ी बड़ी मोछिया, हमार मुछ मुंडा, ए मोरी अम्मा, हमार मुछ मुंडा, ए मोरी अम्मा, हमार घर बिगड़ा, ए मोरी अम्मा। ए दीदी। का बहिनी? ओ दीदी ना, हमार बहुत जामुन खाए के मन कहत बाटे दीदी। अब जाई बिन लाई वही बगिया में से। अरे तोहार हाथ भर जीभ ललन। अरे दीदी, बहुत खाए के मन कहत बाटे दीदी, कुल जात हइन बिने, जाई हम बिन लाई। नाही अबही ना जाए के बाय। अरे दीदी, जाए दा ना, अब हमार जियरा निकल जाए वही जमुनिया बिना। तोहार जियरा निकलत बा वही बिना। अरे तोहार जीजा आ जइहैं ना, तो जौन बाटे घर से बहरो कर देइहैं। हे दीदी, जाए दे मोर दीदी, जाए दे मोका। अच्छा ठीक बा, आवे दिया उनका, जो चला जइहैं तब जायू। ठीक बाटे दीदी, ठीक बा। भानु बच्ची। हाँ दीदी। का करी, हमरो हाथ भरे जिभिया ललान बा। अउ बहुत खाए के मन कहत बा। हाँ। लेकिन तोहरे जीजा के मारा कहूँ डर के मारा जाए ना। अब्बे आवे, चला जाए तो चला जाए। कहाँ जाए के बात होत बा? कहूँ तो ना है। कहूँ तो ना है। अच्छा देखू, देखत यहाँ बगिया में से जामुन आम तैयार बा। आ देख के सारे ठेलुआ वही बगिया में भरा है। आ एका कहूँ जाए ना दियो, हम जात हई भैंस खोले। ठीक बा, कहूँ ना जाए दियो। हाँ, ना तो कहूँ ऊंच नीच हो जाए तो हमें जवाब दिए के पड़ी। तो सका का करे के बा? नहीं जाए ना दियो, जा तू। हाँ। ए दीदी, जीजा को ऐसे कहे दा। जीजा कहबे, कहा सुनबे, तो ना हम ई जामुन खाए के पाइब, ना तू ही। हाँ, सही कहा थी बच्ची। इनका ऐसे कहे दे, ऐसे जौन बा बहुत ज्यादा सोचत है। जीजा बहुत सोचत है। जा तू, तू लावा है। हाँ, जाती है, वही बगिया में जाब, सब गए बाटे, हमहू जात है। जा तूर के लेके आयु, ठीक बा? हाँ। अब एकदम निधरक जा तू। ठीक बा। उनका बोले दिया वैसे, आए? भैया, हम काहे बैठा है पेड़वा पे? नाय पता बा ना? हम झगरू दादा के सढ़ुइया के चक्कर में बैठा है। हाँ, ओका पटियावे के चक्कर में बैठा है। अहे, दुइ दाएं लाइनियो मारे ना, कब्जे में ना आवत बा। और सुनिस ना, ये पेड़वा के तरा रोज बीने आवत है। आ जब रोज बीने आवत ही ना, त आज ही हमारा बैठा है। और जैसे ही है, तैसे उनका गल्लू गल्लू जामुन खवाओ। हाँ, तब पटियाओ। हाँ, तब मजा आए। हाँ, आज ही हमारा बैठा ही। आज जौन बाटे चलत हई ढेर कुल्ले जामुन बीनम अउ खाबे अउ अपने दीदी ताई लई जाबे। हमार दीदी बहुत तेज जामुन खवैया हैं। बहुत फरी हैं, बहुत फरी हैं, बहुत जामुन फरी हैं, मजा आई जाए आज तो। लेकिन ई तो जमुनिया बहुत ऊपर बाटे, हम कैसे पाइब एका आखिर? हमरे तो पेड़े पे चढ़ो ना आवत। अरे, ई तो झगरू दादा के सढ़ुइया आई है, तब बहुत चपुआ लागत बा हो आज। अरे, तो आज इन्हें पटियाओ, हाँ, इनका जामुन गल्लू गल्लू खाओ, मजा आई है। जैसे ई मीठ बा ना, वैसे इहो मीठ होई। मिल गइन, ये बच्चा मिल गइन। अब मुर्गा फंस गए। ये हमरे ऊपर बहुत दिन से ताड़त है, बहुत दिन से हमार पीछा करे हैं। अब इनसे जवन कहब, ये तवन करिहैं। अब ये हमरे पूरा उंगली पे नचिहैं। बस अब देखा, अब शुरू होई असली खेला। हे भैया हे, जमुनिया पे चढ़ा है, हमरो ताई तोड़ देते। ओहो, भैया कह के त आधी जोश जुनून हमार खतम कर दिया। अरे जानू कहाँ जानू, तब तुम्हें गल्लू गल्लू जामुन खवाऊ, ठीक बा? ओहो, अब इनका कलुटऊ जानू कहे परे। चला काव है, अपने गर्जी तो गदहा दादा कहे परत है, इनका कलुटऊ जानू कह देती। अरे हाँ जानू, हाँ जानू, जामुन खवाए रहा हमें। अब मजा आया है, बहुत छटकत रहू है, अब लाइन पे आयु तू। अरे काहे न लाइन पे आइब, तू यह मेर हया कि हम संभरिन न पाइब। एक काम करा, हिलावा। देखा, हिलावत है। ओहो, ई निबहुर गाड़ा का हिलावत बा? एका का हिलावे कहत है, ई का हिलावत बा? अरे निबहुर गाड़ू, जमुनिया के डरिया हिलावा, आपन कमरिया ना हिलावा। अरे ठीक बा, ठीक बा। अरे समकियावे दे ना, तब हिलाई ना। हाँ, हाँ भैया, ठीक बा, ठीक बा, बढ़िया से समकियाला, तब हिलावा। ओहो, अरे जवन जुनून बाढ़ा रहा, फिर खतम कर दी। अरे जानू कहा, जानू। अरे हो, भुलाई गेन। अरे हाँ, हाँ, जानू, जानू, जल्दी हिलावा, हमार बहुत जोर मन कहत बा। हाँ, हाँ, हिलावत है। अब दादा लाइन पे आई। हे भैया हे, यह डरिया पे ना, अकई डरिया पे हिलावा, पे और फरी बा। हैं? फिर भैया कह के जोश जुनून खतम कर दी हमार। ओहो, फिर भुलाई गए। अरे जानू, अकई हिलाई द्या। बात अकेले, अकई के का हिलावे कहा दिवा? अरे ज्यादा दिमाग न लगावा, हम अकई डरिया हिलावे कहत हई। हो, हम दूसर कुछ समझ लिहन। अच्छा रुक, हिलावत हई। हे, जल्दी जल्दी हिलाओ, हम जल्दी जल्दी बीनी। आ, पक्की पक्की, आ, अरे, अरे, मजा आई। आवत हो, गिरत बा? हाँ, हाँ, बहुत गिरत बा, मजा आई। यहाँ तो हिलावा। बहुत, बहुत पक्की पक्की। हाँ? लागत बाटे इहे भर के रखे बाटे का? अब हम तुहका चूना लगवाई। बहुत जानू कहवाई लिहा ना, अब देखा, अब हम जात हई। अरे तू तो हमरे अरमान पर पानी फेर दी सढ़ुआइन। अरे हे सढ़ुआइन, ना जा छोड़ के हो, सुन ले यार, रुक जा, रुक जा, रुक जा, हमहू आवत है, रुक जा। भरबुजाऊ तू जा ठिंगा पर, बहुत जानू कहवाई लिहा, अब हम ना जानित, अब हम जात हई। अरे तू हमरे अरमान पानी फेर दिहो, ऐसे तो ना जाए दिया, बहुत हिलवाए हो तू। सढ़ुआइन, तुमका जाए ना दिया हम। तू भाग जाए ना पउबो। अरे रुका तू, अरे रुकबो, रुक जा सढ़ुआइन, काफी धोखा ना दे, बता देते। हम ना रुकबे, सढ़ुआइन, रुक जा। बहुत जानू कहवाया, हम ना रुकबे। हे दीदी, ले दीदी, जामुन बीन के ला है। ले दीदी, खा। हाँ दीदी, खा। हम जानत रहन, मस्त बा। हम जानत रहन बहिनी तू यहीं हो, वही मारा हम यहीं का आए। हाँ दीदी, घरा गइन देखेन ते ना रहे, हम कहेन यहीं, हम जानत रहन दीदी यहीं होए। खा दीदी, खा। हाँ, सही कहत हो। हम अबे हरिया होइत ना, तोहार जीजा होते तो बहुत बिगड़ते, जान सही कहत हो दीदी। खा दीदी, जल्दी जल्दी। खा ले ना, तब आज ये बहुत मस्त बा दीदी, बहुत मस्त बा। अरे, कैसे बहिनी तूरिउ? अरे दीदी, जंतु ना है, वहीं जौन बाटे ऊ रहा है, का कहत हैं, चक्कू आया रहा है वहीं, और पेड़ो चढ़ा रहा दीदी। अब का करी दीदी, कौनी खानो से तुरवा के लेके आवत है, बड़ा नरक करे रहा हमार। अरे, जौने के डर रहा, वह तू करू, तो एक मारा तोहार जीजा बिगड़त रही कि जाए न दिहू यहर वहर। अच्छा, कुछ करू तो नहीं? अरे नाही दीदी, कुछ करे ना है, लेकिन उ कौनो खान बचे ना, उ हमार को करम न छोड़ दीदी। और ना तो बहुत जान लिया कि वो पकड़ लेते, छोड़ते ना। और आए जाते ना, तो हमरो भद्रा हुई जाते। ये दोनों मिला हैं कहाँ? घरों ना है, कहाँ हैं? अरे लुकवावा ना, लुकवावा ना, अब भंडा फोर होइ गए। अच्छा ही बतावा, ई बगिया में गए क्या? अब बताओ तू ना, का उंगलिया दबावत या? का करी, बहुत जिद्दियान रही है तो गए रही। जौने कहाँ डर रहा, वह काम तोहरे सब किया। दीदी भेजिन है, हम जात ना रहे ना दीदी, हमें जबरदस्ती भेजिन है जीजा। दीदी हमें जबरदस्ती भेजिन, कहिन जा ना बे लाठी लेके मारब। अरे, बहुत जिद्दियान रही, का करी? बस तोहरे गलती बा, बस बोलू ना, दिमाग ना खराब करू। जौने डर रहा, उहे काम भा। अब कहूँ ऊँच नीच कौनो चीज होइ जाए, बतावा, के जवाब दे? समाज हमार से इतनी सुंदर मनन बा, अब बगिया भेजे रहू, कौनो वहीं लफंगा कुछ कह दे, तो का होई? वहीं चक्कू मिली उगा रहे। तो सार बहुत हरामी बा। जीजा, हम जात ना रहेन, दीदी हमें जबरदस्ती भेजिन है। हम जात रहेन, जीजा बोलिहैं। जब तुमसे कहे रहे ना, जौन बा कि जा ना बगिया मा, तो के भेजिस इनका? तू हरामजादा, हाथ भरे तोहार जीभ रही, और जौन बाटे तोके कहत हूँ कि जौन बाटे दीदी हमका भेजी। बस खबरदार बोलू ना, सारी गलती तोहरे बा। बस हम झुके के उखाड़ लिया, अगर हमें ये बोलिहैं तो। हे जीजा, रहे दा दीदी डांटे का, हमरे गलतिया रही जीजा, हमरे जिभिया बहुत लुकलुकात रही, हम ही गयन है जीजा अपने मन से, बहुत मन कहत रहा जीजा खाए का, काव करी। ये जो मन कहत रहा खाए का, काव करी। अच्छा उठा चला घरे। आज के बाद अगर गऊ तो बिना मारे छोड़ब ना। ना खराब कर दिया था।